अरे खेलना लागे अंगना मा, अरे चारी ललनवा खेलना लागे अंगना मा। अरे तू रे रहा, आज मालिक का खुश कर दिए के भाई। ए, रुपया तू ले लियो, रुपया आज हमहू ले लियो। हाँ, हे भाई, लेकिन एक बात है, काल यार तू हमारे यार पी लियो, हमका नहीं पिया, ई बहुत गड़बड़ कियो है। देखा जान ली। हाँ, अकेले अकेले पी लिया तो। काल हम 80 रुपया वाला तोका दिए ना, आज आधिन दे दियो अपने वहाँ का, बाकी हम अपन व्यवस्था कर लिया। चारि ललना खेलन लागे, तो सिर चोटी चोटी में गजरा, अरे कुंडल सोहे हो दूनों कनवा, खेलन लागे अंगना मा। सोहर गावत हो का हो? चारि ललनवा खेलन लागे अंगना मा। पर एक बात बताई थे भाई, जात रहे रस्ता मा, देखे एक दिन खूब मोटवार आदमी जात रहा। हम उसे कहा, "चाचा, साइकिल में तोहरे हवा नाई है।" तो कहे, "साइकिल मा हवा कम तोका देखात ही?" तो हम कहा, "हाँ चाचा, कम लागत ही।" तो हमसे जानत हो का कहिस? कहिस, "साइकिल में हवा यही लिए कम है कि साइकिल की कुल हवा हमरे शरीर में है।" और क्या तगड़ा रहा है। हमहू सोची थे भाई वैसे मोटाई जाई, लेकिन मोटाई पइबे ना। तो सिर चोटी चोटी में गजरा, नैनन सोहे हो कारा कजरा, अरे कुंडल सोहे हो दूनो कनवा, खेलन लागे अंगना मा। कैमरा लगा। आवत है का हो मालिक? आवे दे, कौन दिक्कत है? यार, तूरे खइए है, पूरा अटना कोनो जरूरी है? काम उतने करो जितना सफर है, बाकी काम नहीं करे भरोसा। 200 रुपये से ऊपर दे आए ना, ये ले काम उतरे करो। जल्दी जल्दी पी लियो, जौन पिए खाए खोए तो। आवे लगे हैं जैसे बता। मार दे बाबा, यहाँ हथौड़े उठाए के शुद्ध हुई। भाई, मजा तो आइन जात है। दारू हम ना पीते, तू ही पियो दारू। करो, और संझा का जो हल्का सा ले लियो, हाँ, चढ़ाई लियो पौआ कच्ची। लेकिन ये भाई, बकाओ ना यार, बिना मतलब में भाई भाई करे अब हम हो। छोड़ दे, बहुत गलत काम है यार, पियब खा। सोच लेना, रोज मेहरारू से कहीं सो जाता है भाई, झगड़ा रोज होता है, और मन खाता है अपना पी। बप्पा हमरे रोज गरियावत है हमका, रोजे डांटत है, कहता, "ई काम करत है, 200-100 रुपया खर्च के आवत है, 100 रुपया लेके आवत है।" का करी हो, देहवा अपन टूट जाती, नहीं, कोनो नीक काम ना आए। हम तो यह कहबे कि हम अपना चाहे जस करी थे, लेकिन कोई करे ना ई सब काम। और धीरे धीरे हम छोड़ देबे हन। बहुत बहुत बुरी लत है यार, बहुत बुरी लत है, ये सब करे के ना चाहिए। ल्यो, ल्यो, पी हो। अरे, ल्यो, पी ल्यो। आवत है का हो मालिक? अरे सिर चोटी चोटी में गजरा, नैनन सो अरे हाँ, मालिक। खेलावन, का करत हो? अरे मालिक, हम कहा कि आपन काम आए तो घंटा आध घंटा अगर ओबरे कैले तो कौन अपने घर के बात आए। लेकिन हे मालिक, आज रुपया दे दियो, आज रुपया दे दियो, लड़के के दवाई लेके रहा, कुछ कुछ अपना व्यवस्था करे के रहा, 2-3 दिन होइगा मालिक, निहन नहीं। दवाई ले आओ कि दारू पिए हो? छोड़ दिया। काल परसों से बिल्कुल छोड़ देबे, कसम खाए लेब, लेकिन आज बहुत दिया टूटे थी आज बस। हाँ मालिक, जब से गयो है तब से आप तुरते हन, जब से गयो है हटे है तब से मजाल नहीं है, उठे नहीं हो। हाँ, एके जान लीन जाए। अब आपके काम में हम कौनो गड़बड़ करबे, जानते हो। ठीक मालिक, ठीक। पानी मनाओ मालिक, तई पानी। तो अब, हाँ, ठीक है। अब निकरे लगभग गोड़ हाथ धोए के, तैसे वही ठिना आपसे ले लेते। तो सिर चोटी चोटी में गजरा। होइगा मालिक काम अब। चलो गोड़ हाथ धोवा जाए हो, पैसा लीन जाए, ओकरे बाद निकरा जाए।